झूठ मनइन के पहचान, पंचदीप अवधी कॉमेडी में आपके बहुत बहुत स्वागत बा। भैया, झूठ मनई से के ना परेशान? तू परेशान है का भाई? तू परेशान है? तू से परेशान है? हम तो होबे करी। तो भैया, ई जौन परेशानी बढ़त है, काहे बढ़त बाटे, ई का कारण बाटे, कुछ कारण प्रकाश हम डालते हैं, उम्मीद करते आप पसंद आए। देखा भैया, सबसे पहले बताई देई, मोबाइल झूठ बोले सिखाए। अब मोबाइल भैया, एका सब जानते हैं, मोबाइल नहीं। अब देखा, सामने वाले कहे 4 बजे तोहार काम होए, अब बेचारा आई 4 बजे से पहले में आई, पता लगा भैया गायब, दुकान बंद, ताला लगा। अब का करे, फोन लगाए। ऐसन भैया ना बहुत इमरजेंसी रही, हमें फोन आए, हमें चला गए जौनपुर, भैया काम होइ गया। झूठा, बहुत मनई ऐसे झूठ बोलते हैं। अब दूसरे दिन का होए, जब वो मनई फिर फोन करे, पूछे भैया कब, अब का एक तारीख बताई देही भैया, ऐसे ना सोमवार का आया। कहिया? सोमवार के। अब वो का करे जानते हैं? उ त बेचारा विश्वास कई बैठे सोमवार के। सोमवार जब आ जाए, ये तो ओके सोमवार के समय देइहें, लेकिन यह जवन है सोमवार के दिन चला जाइहें दर्शन करे। अब केकर दर्शन करथन हम ना जानते भैया। भगवान करथन तो और केहू के, लेकिन उ जब चला आए फिर बंदी। ला, झूठा मनइन की इतना पहचान। अरे नाय डरता है तो ऊपर वाले से डरे, इतना ही नाय भैया। अब ओके बोला, इतना ही नाय, जब अच्छा फिर जब आए ना, अब गलती से अगर संजोग से पहले आइए, अब भेंट मुलाकात जब होइए, मुँहवा एकदम लटक जाए जैसे चोर, लेकिन जबरदस्ती बहाना करे के पड़ते हैं, भैया चला गए ऐसी बात। तब जान का कहें, नगद त नाय ब्या, चला हम भेज देबै, एक आपन ऐसे खाता नंबर दे दे, भेज दे, ठीक है। फिर बेचारा गया, का भैया कब लाग जाए? बस 2 घंटा में सटवा लाग जाए। ऐसे ही करते करते भाई महीना तक कहीं, साल तक कहीं, ऐसे कमीना देश में पैदा हैं, इन्हें ऐसा लोगन के जन्म लेते मर जाए चाहे, जौन मनई दूसरे के सतावत हैं। अरे कबीर उदास कहें जेके आह लग जाए ना, उ भस्म हो जाए और लगे भस्म होए। ई तो भैया झूठ बोले कोई तरीका। और कुछ मनई के पे झूठ बोलते जाना, जैसे चला आया आदमी, तो ओके जानत का कहिए, का भैया, अरे यार रोड टहरावत है, तो आओ जाही। चुप रहा राजू, समझता ना है हम कितने मुसीबत भाई। ला, तू आया अपन मुसीबत सुनावे, अपने मुसीबत। ऐसन मनई से बच के रहा। और झूठा मनई कितना प्रकार के होते हैं ना, इनके बातें बातें कसम, माई कसम, बाबू कसम, भगवान कसम, बेटवा कसम, बंधन करे, हे करे, खेतवा करे, जमनिया करे। अरे भगवान जाने कितना कितना प्रकार के मनई झूठ बोलत हैं। कसम खाए में सबसे आगे जवन मनई जितना कसम खाए हर बातें पे, उसी जान ले झूठा मनई नाय बा। ऐसा मनई के गंगा में नाय में चाहे जहाँ नहाए ले, पाप एक तो कटत नाय। पहली बात कटत तो नाय कटत, अगर कटता हुए तब उन कटे। अरे बतावा, हर बात माई कसम, बाबू कसम, बेटवा कसम, मेहरारू कसम, कुल कसम खा ली, कसम के जबनिये बाटे। त जवन झूठा मनई है, उनका पहला पहचान है, वो हर बात में कसम खाइए। अब उन्हें कसम यहाँ पे खाए पड़ते हैं कि बतिया दे दे के, दे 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 के आपन वैल्यू बिगाड़ देहन, भरोसे काबिल नाय हन। हे भैया देखा, और झूठा मनई का पहचान बताई। झूठा मनई जब काम लेके होते ना, इतनी तारीफ, इतनी तारीफ, भैया बहुत नीक मनई है, तारीफ झूठ नहीं है। कहीं बेटवा मुँह लटकाए रही, ऐसे लटके मुँह ना लगता चोरी करके चला गए हैं जेल में। ना, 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 लटकाए रही। भैया कुछ बात बा, का बात बा? ओका पिघलाई है, जैसे मोम पिघलावे, पिघलाए के खींचे हैं, खींचे के बाद पत्थर हो जाही, जज हो जाही। तारीख, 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 तारीख। ऐसन मनई के भगवान ना पूछते हो। हमरे समझ दुनिया में तू सब सुनत होबा, जौन मनई बेईमानी करथन आगे बढ़थन। हे भाई बढ़ते ही हन, हम तो यही नाय कहते, हे भैया प्रभु बहुत दयालु है। का के दयालु है भैया? काहे दयालु है? दयालु बने के करा? अगर जदौ दयालु हो जाए ने, तब का हो समझ सकत है? अरे भाई, एक जने के लगे जब दोनों जाई हैं, जब रोए हुआ, जौन हंसे हुआ, तब बताओ फैसला कैसे होए? ना होए। ये नाते ऊपर वाले के दयालु होए की जरूरत नाई बा। जैसे जज ना दयालु होतन, तो हमार कहे का अधिकार नाई बा, लेकिन हम कहत है भैया, देखा, झूठ बोले वाले मनई के पहचान, दुई पहचान जबरदस्त हम बताए। अगर ऐसन का तारीफ धड़ाधड़ झोंके चालू करे, आ कसम धड़ाधड़ खाएस, और नजर से नजर ना मिलाएस, बात करते समय, ई जान ले फिर मनई कि झूठा है, नंबर 1 है। ई पहला पार्ट 1 में इतना, अगले पार्ट 1 में झूठ मनई के पहचान फिर दिखाउब, सुनाउब। बहुत बहुत धन्यवाद।